कल्लू, ए कल्लू, कल्लू। का बे फुलगेना, का गोहराए हो सुबेरे सुबेरे हम्मे? कल्लू, हम अपने बहिन के साथे जाइत है मंदिर, तुम्हें खातिर कुछ लावे के हो तो बताए दियो, तो ले अइबे। नाही फुलगेना, हम्मे कुछ नाही चाही, बस भगवान के तनिका मनाए दनाए लिहू कि घर वाले अपने बियाहे खातिर राजी होई जाए। जात तो हो, लेकिन आपन तनिका भर ध्यान दिहू, काहे कि मंदिरिया पर वही बहुत गुंडा लागत है। ठीक है कल्लू, आपन हम ध्यान रखबे, अब जाइत है। का हो छम्मक छल्लो, कहाँ जाती हो? हे, जबान संभाल के बोल्यो, न तो जबनिया खींच के तोरे हथवा में धई देबे। का कहू तू? हमार जबान खींच के हमरे हाथे में दे देबू? रुकी रहो, अब हम देखे थे तू मंदिर के अंदर कैसे जाए पावत हो। हे गजोधर, बिरजू, संकठा, आओ जल्दी, एक ठो मुर्गी आए बे, चले का हलाल कीन जाए। हे छुटकी, चल भाग चला जाए, नहीं तो आज हम सब बचा ना जाए। अरे सारे, तोहरे सब खड़ा होई के देखत का हो? पकड़ ओका, पकड़, भाग न जाए, पकड़, पकड़। का बे दीदी, तू काहे रुक गयो? चलो भागा जाए, ना तो ऐसे पकड़ लेही। छुटकी, अब हम बहुत थक गए हैं, तू जल्दी जा कलुआ के बला लेके आओ। ठीक है दीदी, हम जल्दी से जाए थे, बला लेके आए थे कलुआ का। अब बताओ हमार छम्मक छल्लो, भाग के तू अब कहाँ जाबू? अब तुहें के बचाए हमसे? जेकर केउ नहीं होत, तेकर कलुआ होत है। अब हम्मे हमार कलुआ बचइहैं। कलुआ! चल के गोदौलिया के पनवा खियाई दा, चल के गोदौलिया के पनवा खियाई दा, हे बड़के पापा बनारस घुमाई दा, हे बड़के पापा बनारस घुमाई दा। कलुआ! अरे, ई तो हमरे फुलगेना का आवाज हुए, लागत है कोनो मुसीबत में है। कहाँ से आवत बा आवाज? कहाँ रे कलुआ, हम्मे तो कौनो आवाज नाई सुनाई देत बा, तुहें कहाँ से फुलगेना का आवाज सुनाई देला? नाई बड़के पापा, उ जरूर कोनो मुसीबत में है और हमही बोलावत बा। हम्मे जाए दियो बड़के पापा, हम्मे जाए दियो। तोहरे सबे खड़ा होइके का हमार मुँह देखत हो? टांग लियो का अपने कान्हे और लइके चलो एका। कलुआ, बचाओ हम्मे। हे, तोन्हन सारे के हुओ और कहाँ लइ जात हो हमरे फुलगेना? उतारो नीचे का, उतारो। ए करियो, भाग जाओ हियाँ से अगर तुहें आपन जान प्यारी हुए। नाई दोनों पहलवान का देख लियो कौन मेर देह बनाए हैं। जुरते तुहें हचक दीहैं तो पचकिन जाबो तू। लागत है तोन्हन सारे का आपन जान प्यारी नाई है, तब्बे आज कलुआ से बाझे आई गए हो। अब तोहरे सभे न बचबो, अब गयो तोहरे सभे। कल्लू, आज इन्हें सबका मारिन डारो, छोड़ो ना, आज दिखा दो इन्हें सबका कि तोहरे अंदर कितना दम है। आज ये सब हमें बहुत परेशान कीन है, आज इन्हें अतना मारो, अतना मारो कि फिर ये केहू के साथे यही मेर न करें। हमरे फुलगेना पर हाथ डाल के बहुत बड़ी गलती कइ देउ तोहरे सभे। अब तोहरे सभे जिंदा नाई बचबो, अब तोहरे सबका मरे के पड़ी। अरे तोहरे सभे दुई जने हो, उ अकेल है, मार डारो सारे का। मारो कल्लू इन्हें सबका, मारो, छोड़ो ना आज इन्हें सबका। इन्हें सबका तो मारि के वलार दिहन, जौन देह फुलाए घूमत रहे, मारि के देहिया पचकाए दिहे है। अब तोहार काव करे के, तू हम्मे बताओ, जल्दी से बताओ हम्मे तोहार काव करे के। अरे दादा रे दादा, ई कल्लुआ के तो बड़ा दम है। दोनों पहलवानवन का तो मारि के वलार दिहिस ई अकेले। हम्मे तो भागे दियो भैया, नाई आज हमार जान वान बची नाई, हम्मे भागे दियो। जौन आज तोहरे सबे फुलगेना के साथे किहो है, आज के बाद कोनो बिटिया के साथे किहो ना, काहे कि फुलगेना के सिवाय ई गांव का हर बिटिया हमार बहिन हुए। काहे कि अमरेंद्र बाहुबली कहे रहे कि औरतों पर हाथ डालने वाले की उंगलियां नहीं काटते, काटते हैं उनका गला। आज तो यतनेन पे तोहरे दोनों जन का छोड़ देत बा, लेकिन फिर कबो यह गांव में दिखाई पड़ो तो जिंदा नाई बचबो तोहरे सब है। नाई भैया, कहियो ना दिखाई परब। का भ रे फुलगेनवा, का भ तुहें? ई छोटकी कहत रही कि तुहें कुछ गुंडा पकड़ लिहे रहे। हाँ बड़के पापा, पकड़ तो लिहिस रहा आज हम्मे, लेकिन कलुआ उन्हें सबका अतना मजा चखाइस, अतना मजा चखाइस कि आज के बाद वे सब केहू बिटिया के साथे यही मेर ना करिहैं। वाह रे कल्लू वाह, तू सही में फुलगेना से बहुत प्यार करत हो। वहीं हमहू खड़ा रहे, लेकिन फुलगेना का आवाज हम्मे नाई सुनाई दिस, तू सुनि लिहो। वाह कल्लू वाह। वो तो हइये है बड़के पापा, हम फुलगेना से बहुत प्यार करी थे, यही से कही थे आपसे कि बड़की अम्मा और मम्मी से बात कइ के हमार बियाहवा करवाए दियो फुलगेना के साथे। हाँ कल्लू, तोहरे बड़की अम्मा से और तोहरे मम्मी से, दोनों जन से तोहरे बियाहे के हम बात करब, देखो का हुअत है। हे भैया बहिनी लोग, आप सबका ई पूरा वीडियो देखे खरती दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद। और हाँ भैया बहिनी लोग, अगर अबहीं तक आप सभे ई आपन चैनल देसी कार्टून का सब्सक्राइब न किहो होए तो सब्सक्राइब कइ लिहो, काहे कि आवे वाला वीडियो और मजेदार होई। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप सबके मन मा कौनो खिस्सा कहानी चलत होए तो कमेंट कइके जरूर बताओ, और पहार हम सब वीडियो जरूर बनाइब।